रात में जो कुल 40 आदमी हैं, अब उनके पैसा चाही, गरीब मनई हैं, और पैसा बिना परेशान हैं बेचारे। और कहत है दे हमरे, केहू कहत है सब्जी नहीं ना, केहू कहत है तेल नहीं ना, कहा तो ओकर का कहत है, तू बतावा। हाँ, ये कहते जाओ, सबका हिसाब जो है आया है पैसा बैंक में, सबका पैसा बांट दो, सबके खाता पैसा भेज दो। हाँ। सब नरेगा पैसा आया है, सबको जाओ, जितना जिसका हिसाब है सबको लगा दो, सबके खाते में भेज दो। हाँ, ठीक है प्रधान। हाँ, जाओ, तुम्हारा काम है, इसको देखो लालगंज। चला, ठीक है प्रधान जी, हम जाते हैं, एका सब हुआँ लालगंज, एका सबका हिसाब कइ के उनका सबके खाता पैसा लगा देते ही, तो फिर ओकरे बाद जहाँ कहबे हुआँ काम लागी। हाँ, ठीक है, जाओ, सबका पैसा लगाओ, सबके खाते में। हाँ, ठीक है प्रधान जी, चलते ही फिर, हाँ। चलो, हाँ, चलो, सबको पैसा लगाओ। प्रधान जी, जय राम जी की, दीदी से जय राम। जय राम भैया, जय राम भैया। जय राम भैया, जय राम। कहाँ से आवत है भैया? आपक गौना में तो भैया घर आए, चिन्हत नहीं ना, मंगरू अही। अच्छा, मंगरू भैया। हाँ। बतावा, कैसे आवे, कैसे आया भैया? अरे, बड़ी मुसीबत है भैया। का बा भैया? अरे, भैया। बहुत बड़ी मुसीबत है भैया। का बात है? तोहरे सबे के लगे आए हम भैया। का बताओ, मुसीबत बताओ भैया, बैठा। का बात है? हम ओए जौन है लोकैयापुर में बियाह करे रहे बिटिया के फरवरिया में भैया। हाँ। चार चक्का मांगन, हमरे हैसियत नहीं रही दे के। अच्छा। हमरे बिटिया के तेजाब डाल के जलाए के मार डाल भैया। हाँ। बैठा, बैठा भैया, बैठा, तू घबरा जिन, तोहार सब दुख दूर हो, बैठा। अपनी मुसीबत बताओ, क्या मुसीबत है, कैसे हुआ? कैसे हुआ, का बात है भैया, का सब बताओ, बतावत है। हाँ, बताओ। कैसे काम हुआ? बताओ भैया, बहुत गलत कहि देहेन यार, ये तरह का तो होत है यार। हाथों में जिसके सौंपी बेटी की कलाई है, हाथों में जिसके सौंपी बेटी की कलाई है, हाथों में जिसके सौंपी बेटी की कलाई है, बाबूजी गुड़िया मेरी जिंदा जलाई है, बाबूजी बिटिया मेरी जिंदा जलाई है। चिंता मत करो, चिंता मत करो। जला के बाबू साहब तेजाब डाल के मार डाले। बैठो, बैठो। बैठा, बैठा, बताओ, बैठा, बैठा, सब भैया, बैठा। किस्मत की कैसी बेटी, किस्मत की कैसी बेटी, किस्मत की कैसी बेटी, विधाता के रूठे हैं। हाथों से मेहंदी वाले दाग नहीं छूटे हैं, हाथों से मेहंदी वाले दाग नहीं छूटे हैं। बाबूजी गुड़िया मेरी जिंदा जलाई है। डाल के तेजाब इन्होंने, डाल के तेजाब उन्होंने, डाल के तेजाब उन्होंने बिटिया जलाई है। बाबूजी गुड़िया मेरी जिंदा जलाई है, बाबूजी गुड़िया मेरी जिंदा जलाई है। अबे बाबू साहेब, हाथ क मेहंदी नहीं छूट रही, हमरे बिटिया का जलाए के मार डाल बाबू साहेब। चिंता मत बैठा मंगरू भैया, तू बैठा, तू टेंशन जिन ला, तोहार हल होए भाई। देख देख हालत जाकी, देख देख हालत जाकी, देख देख हालत जाकी, आँखों में रोती है। बेटी के चेहरे की पहचान नहीं होती है, बेटी के चेहरे की पहचान नहीं होती है। ऐसा तेजाब डाल के मार डाल बाबू साहब की चेहरा चिन्हा नहीं पड़ते बा हमारे बिटिया बाबू साहब। इस तरह दहेज वाले जाए सरगम छिन्न हो जाए रे राम हो। रोज रोज ही चलते उनका हम जो ना है। बैठा भैया, बैठा। कैसी दरिंदों ने, कैसी दरिंदों ने, कैसी दरिंदों ने प्रथा ये चलाई है, बाबूजी गुड़िया मेरी जिंदा जलाई है। चिंता मत करो, चिंता मत करो। बाबूजी गुड़िया मेरी जिंदा जलाई है। बाबू साहेब थाने गए, और कोनो सुनवाई नहीं होती है बाबू साहेब। दरोगा साहेब घूस मांगत है, पुलिस वाले घूस मांगत है। गरीबों का इस दुनिया में, गरीबों का इस दुनिया में, गरीबों का इस दुनिया में कोई ना सहारा है। पैसे ही वालों के अब मुट्ठी में जमाना है, पैसे ही वालों के अब मुट्ठी में जमाना है। पंकज ये अब बतला दे, पंकज ये अब बतला दे, कलम क्या चलाई है? बाबूजी बिटिया मेरी जिंदा जलाई है, बाबूजी गुड़िया मेरी जिंदा जलाई है। तेजाब डाल के बाबू साहब चार चक्का पर हमरे बिटिया को मार दे। जिन रोवा, जिन रोवा, जिन रोवा। रोवा जिन, तो आज सब सुनवाई हुई। हाँ, बाबू साहब। चलो, हम थाने साथों साथ चल रहे हैं, तुम्हारे कैसे नहीं साथ सुनवाई होगा। हम थाने चल के तुम्हारी मुसीबत को रोका करके वहाँ थाने से उनको हम सबको पकड़ा करके सबको थाने के अंदर साल डाल लेंगे जो है। हम FIR उनके दहेज पर्सन लगा देंगे, टेंशन मत लो। उनको सबको पकड़ा के थाने के अंदर करा देंगे, उनको हम सार देंगे उसी जेल में जो है। हाँ बाबू साहब, ई दहेज के आग बहुत खराब या बाबू साहब। मनई अपने बिटिया का नान नान कई के बड़ी, नान नान रहत ही, खवा पिया के बड़ी करत ही। हाँ, पढ़ावत ही, लिखावत ही, ओकरे बाद शादी ब्याह करत ही तो का करत ही, दहेज न दे पावत, ओकरे बिटिया के जलाए के मार डावे के चाही। नहीं, नहीं, सब गलत करे हैं भाई। चिंता मत करो, चिंता मत करो। दहेज के आग जौन आ, का जानी कितनी बहन बेटी घर उजाड़ देत ही। ए पर कौनो कार्रवाई करा बाबू साहेब। चिंता जिन करा, चलो। नहीं, ऐसे जौन आ, जैसे हमरे बिटिया के साथे बा, भगवान करे और केहू बिटिया के साथे ना हो। ई दहेज प्रथा जौन है, कलंक है समाज का, एका मिटावा। सबको एकजुट होई के पे आवाज उठावा। दहेज लेना भी पाप है, दहेज देना भी पाप है। सबके घर में बहन बिटिया है। आज हमरे बहन बिटिया जलाए के मारता कर, उन्हों के घर बहन बिटिया जाइए, उन्हों के साथे ऐसे होए। दहेज बहुत बेकार चीज है बाबू साहेब। सब तुम्हारी सुनवाई होगा, चिंता मत करो, मैं साथ चलेंगे तुम्हारे, तुम सबको सुनवाई होगा। ठीक है बाबू साहेब। चिंता मत करो, चलो हम साथ साथ चलेंगे तुम्हारे। हो, कोनो सुनवाई नहीं, सब पैसा चढ़ाए देत ही। पैसा के आगे गरीब मनई के सुनत है बाबू साहेब। गरीब मनई कैसे सुनाई ना होए, सब होए। चलो हम भी थाने चल रहे हैं, थाने चल करके वहाँ से साहब से पूछेंगे, सब साहब को हाथ पैर जोड़ेंगे, हम भी जो है साहब से तुम्हारा काम जो है बनवा देंगे, चिंता मत करो। हाँ बाबू साहब, जे तरह करे उनका सजा जरूर होए के चाही। केहू बहन बिटिया का आगी लगाए के मारे यहाँ ले, तो उनका सजा जरूर होए के चाही। बस हम ये चाही। प्रधान जी, जैसे इनके बिटिया के जलाए हैं, वैसे वहू सारे के मारा सारे का। चलो हम चल रहे हैं। ऐसे थोड़ी हो केहू के बहन बिटिया कैसे जलाए दे यार। चलो उनको हम जेल के अंदर डला देंगे, जो सड़ जाएंगे, जो जैसे काम किया उनको वैसे नतीजा मिलना चाहिए ना। चलो, हाँ, बाबू साहब, सुनवाई करा। ठीक है, सब सुनवाई हुए, चलो, पैसे नहीं सुनवाई होगी। चलो हम चल रहे हैं आपके साथ।